का होएगा? तुम अपन औकात दिखा दिनो ना, अब हम अपन औकात दिखावे जा रहे हैं। का कहते रहे हो? हमरे यहाँ शादी है, तुम्हरे टेंट लागी? टाइम पास कर रहे थे का? हैं? कितनी बढ़िया हेडलाइन अगर पेपर वाला छापे, प्रेमिका की शादी में प्रेमी ने टेंट लगाया, अपने हाथों से अपनी प्रेमिका को विदा किया। कोई जोर जबरदस्ती नहीं है, एक बार बोल देते कि भाई तुमको हम पसंद नहीं करते, सिर्फ टाइम पास कर रहे हैं, हमें कोई दिक्कत नहीं थी। हमारा टेंट क्यों लगवाया? हमारा मजाक उड़ाया हमारी मोहब्बत का, हैं? ये कंगन टंगन बांधे डाले, माला जपा गुड्डन, जयमाला डरिया पुत्तन। बाबू, तुम्हार गुस्सा जायज है, तुम्हरी जगह में हम होते ना, तो हमहू यही काम करते। तुम हमका थप्पड़ मारो, हमका बुरा नहीं लगा। तुम्हार इंतजार करत करत 7 साल होइ गए, आखिर लड़की जात हन, कब तक बैठे रहबे? मजबूरी में शादी करे के पड़ रहा है। अरे तो यार, हमहू तो लगे रहे ना, हैं? हम का करन? जैसे 18 में लेके आए ना टेंट खोला, वैसे उनका 19 में ये लॉकडाउन लग गया। उसके बाद बप्पा बीमार होइ गए, बप्पा के दमा वाला वो मामला तेज होइगा, फिर उनका भागे लगे ना आईसीयू में। तो थोड़ा वो मामला भा तो बिटेवन के शादी करा दो। बप्पा कहे लगे, हमारे जीवन का कोनो खाड़ा नहीं यार, का बिटेवन के पहले कह दे, थोड़ा तो रुक जा, तो उनके चक्कर में हमका रुके के पड़ा। तो तुम तो यह कहते रहो ना कि तुम सब काम निपाट लो, और हम कहूँ भागी नहीं जा रहे, तुम्हारे साथ ब्याह करब, कहते रहो, नहीं कहते रहो? हाँ, कहत रहन। तो फिर आज ये कैसे तुम्हारा विचार चेंज होइगा? तुम्हें ऊपर हाथ उठा दे, हमका खुद बहुत बुरा लाग रहा, लेकिन का करी, मजबूरी का, मजबूर करे हो ना तुम हमका। यार, तुम्हारे बाप का तो कम से कम एक बार तो पूछ ले के चाहिए, हमसे पूछ लेता। भैया, हलवाई भगोना नहीं खाली कर रहा। अरे जा, सब्जी पलटा दे जाए बाहर। हलवाई जब भगोना नहीं खाली कर रहा, बना दो सब्जी सब, ला जल्दी ला, ट्रैक्टर में सब ला सामान। जा रहे ना, हमते काहे फालतू में ही ऐंठ रहे हो? अब बताओ तुमका, आप का कीन जाए? तत्काल डिसीजन लो कोनो। अब तो बाबू कुछ नहीं सकते, मामला बहुत लेट हो गया। देखो, हमारा दिमाग बहुत डिस्टर्ब है, तुमको साफ साफ बता रहे हैं, ठीक है? तुम्हारे पास तुमको तीन ऑप्शन देते हैं। पहला ऑप्शन है, कोई कुछ ना जाने, तुम हमारे साथ भाग चलो, हम लोग भाग जाएंगे, ठीक है? और अगर नहीं भागती हो तो मैं टेंट लेके जा रहा हूँ, सब्जी उब्जी अपन तुम देते डिब्बी डिब्बा में, अपने पापा के तो निकाल ले इज्जत से। तुम जानत हुई हमार कि हमार तुम्हार प्रेम कहानी है, तुमसे बता दो, उनका पता चला है, वो बहुत गुस्से में है, तो अपन सब्जी निकाल लें, उतार लें, हम टेंट लेके चले जा रहे हैं, हम जिंदगी जी लेंगे, ठीक? नहीं तो लगा दूंगा टेंट में आग, फिर ये ना कहना बाबू तुमने ये क्या कर दिया।